अरे निकोलू भैया, कहाँ जात हो भिन्नही भिन्नही हो? कहाँ जाब हो काका, जहार वहार लेटराइट करी था यहीं गाँव मा, और कहाँ हमरे लिए जगह बा जाए आवे का? अरे हम यह नाते नाई कहित बा निकोलू भैया, जैसा चाइना वाले फिर कौनो नवा वायरस छोड़ दिहिन है, तमाम खबर में देखावत रहा, उहै देखत रहन बैठ के। यह नाते कहित है कि टहरब घूमब छोड़ के अपने बियाहे के बारे में सोचो, वही पर भिड़ जाओ एकदम से, जतिक जल्दी होइ सके यका भैया निपटाए लियो। हाँ, नाहीं तो फिर कौनो वायरस जब आइ गए, लॉकडाउन वॉकडाउन लाग गए, तब फिर 2-3 साल खरती टर जाई तोहार कुल मामिला। बियाहन पर ध्यान धरो भैया। काहे मने तोहरे घर मा कूदा जाइत बाय हम, हाँ? काहे बिना मतलब हमरे घाव पर नून छिड़के म लपटियान हो तू? इज्जत हजम नाई होत बाय तुमसे? बियाह अब ध्यान धरो, तू ही कह दियो लायक है, क्यों तोहरे हुए जो यह लायक, तब बिना मतलब के बात बतवा। तो यस है काका, आपन इज्जत अपने हाथन में राखो, नहीं ठीक खाई भर ना का बताई जाइत है। तब बिना मतलब गरमान जात हो निकोलू। जैसे हम तोहरे भलाई के नाते तो कहित बाय, ई वायरस फैलत जात बाय, हुआँ चेन्नई में निकरियाय, केरल में निकरियाय, बम्बई में निकरियाय। अब्बे जब फैल जाए और सरकार कौनो फैसला कर डारे ये पहर, तब तू फिर लटक जाबो। अब 40 साल तोहार उमिर भय बाय, जब कहूँ साल 2 साल खरती लटक गयो ना, तो कौनो कर्मे तोहार बियाह गवन नाई होई, ऐसे रह जाबो। और जो तू बिना बियाहवे के मरि गयो कहूँ, तब कैसे दुनिया जानी कि निकोलू के रहे, कौनी मेर रहे, का करत रहे? यह नाते हम समझाइत बाय भैया, बाकी तोहार नाई करे के मन है तो ना करो, कौनो जोर जबरदस्ती थोड़ो कहित बाय हम, बिना मतलब के घर मा कूदा रहे, बियाह कइ दियो। यस है निकोलू, तोहरे निगाहे में बिल्कुल जान लियो, सूर्य के बार जामिया है। तुहाँ इज्जत आबरू करे बिल्कुल औतै नाई केहू के। हम तुहाँ यतना मोहाइत है भैया, अब ओकरे बाद तू हमही कहिया उल्टा पलटा बोले चालू कइ देत हो, जब मन कहि देत है तब। नाई, तू हमें मोहाय खरती एका कुल नाई कहत बाटे काका जान, तू हमार पटीदार तो हो, चिकवटी काटे खरती कहत बाटे एका कुल। तोहाँ यह चीज का डर है, चिंता है कि कहूँ निकोलू के बियाह होइ गए, मेहरारू आइ गए तो इनके वारिसदार पैदा होइ जाई, तो तू कैसे कब्जा करबो हमरे जगह जमीन पर? यस है काका कि अब देही पे आग न धरो, यही में गलीमत है। रही वायरस वायरस के, तो जब कोरोना सार हमार रोवा नाई टेढ़ कर पाए, तब यह कुछ नाई कर पाई, एका जाने रहो। अरे तबो निकोलू भैया, जैसे उमिरियो तो कौनो चीज होत है, बुढ़पवा में बियाह कइके तू कवन तिगानी तीर लेबो? उमिर अवस्था अबहीं बाय, अबहीं जतना प्रयास कर सको कर डारो, यह कहे के मतलब है कुल। काका, तू सबेरे सबेरे कवन गोली खाए लियो है यार? हैं? काहे हमरे पीछे पड़ गयो? हमें सुख से जिए दियो। वही सार नहीं धस जाई बियाह गवन। हमरे मन में तो अब बैराग आए चुका है। यह मन कहा था कि कंठी वंठी पहिर लियाई, सरंगी उठाए के निकल लियाई घर से। वही लाइन पर हमार सोच जाए के टिक गए बा। तू हमरे बियाहे खरती ना परेशान हो, हमार पीछा छोड़ दियो काका। हाथ जोड़ थे तोहरे, ना जद बद निकलवाओ मुँह से हमरे। नाई हो निकोलू भैया, राम पदारथ काका बिल्कुल ठीक कहत बाटे। बियाहे के बारे में इनका जवन विचार है ना, एकदम तथ्य परक विचार ये रखिन है तोहरे समाने। तोहरे बारे में सोच सोच के हमरे करेजे में बड़ा दर्द उठत है भैया। हम तो कबो कबो सोचित है, जब जब तोहरे बारे में सोचित है, हमरे मन में यक्कह विचार आवत है, गोरी मिला या फिर कौनो काली नसीब हो, उजड़े हुए चमन को भी माली नसीब हो। हमरे निकोलू भैया का यह साल हे प्रभु, मेहरारू के साथे दो चार साली नसीब हो। अरे फुफ्फा, यस है कि यहीं से दफा होइ जाओ, दफा होइ जाओ, नाहीं तो अब चढ़ बैठब रामो राम, 1 मिनट नाहीं लागी। मने हुआँ पंपालू के दुलहिन से हमार हिसाब किताब सेट होत रहा, वहाँ तो तू भांजी मार दिहो। ओकरे बाद आयो है कानून बतावे, जात हो ऐसे कि नाहीं जात हो तू? बा यार निकोलू, तू यार गलत सोचत हो हमरे बारे में हियाँ। जैसा तोहार बियाह गवन अबहीं यक्कहु दफा नाई भय बा, एकदम कुंवारा हो तू, कोर्रा हो एकदम से। जस भगवान तुहें बनाए के पठाए रहे, वैसे तू घूमत बाट्यो। यह हाल में तुहें कौनो नई नवेली मेहरारू चाही भैया? उ पंपालू के मेहरारू पाछे काहे तू परा हो? सब उनका बियाह गवन होइ चुका है, एक ठो लड़िका है उनके, वह फेर में तू ना पड़ो। तू आपन फ्रेश बियाह करो एकदम से। हमार ई मनसा है, यह नाते वह बियाह हम तोहरे हम बीचे में आई गयन है। ना, हम तुहे खूब नीक के जानित है पांड़े फुफ्फा, कुछ बतावे सुनावे के जरूरत नाई बा। तू हमें केतना मोहात हो, खूब नीक के पता है हमें। अब हमें बक्सौ, मूस बाड़े रहिहैं। अरे देखत हो पांड़े जी इनका, कस बौरान बाटे ये। वायरस फैला जात बा पूरे देशवा भरे महिया। अब ई बारा वायरसवा ढेर खतरहिल है, यह नाते हम इन्हें रोक के यह कुल समझावे के प्रयास करत रहन, तो यह हमरे मूड़े चढ़ गए, तमाम जद बद बोले लागे। ई कौनो तरीका हुए, हैं? साफ सुथरी बात इनके समझे में नाई आवत है, पता नाई काहे कहिया। ना, ना, तो वायरस के तो बहुत ढेर चिंता नाई बा। जब वायरस आई तो कोनो न कोनो इंजेक्शन फिर सरकार लगवाई दे, फिर उ टन टन होइ जइहैं। वकर नाई सोच है, है इनका बियाहवा वाला जब कुछ जुगाड़ सेट होइ जात, तब जान लियो कि कुल सब सोना होइ जात। काहे ओका बेचारे का बिना मतलब का पदियाए हो तोहरे दुआ जने हो? सुख से जिए दियो ओका अपन किनारे। जबरदस्ती केहू के उंगरी करब जरूरी है का? भैया निकलू, तू बियाहे गौने के लइके बहुत ढेर परेशान ना हुआ। जवन जब हुआ ख तवन तब हुई। वका खत्ती बहुत ढेर लोड लिए के जरूरत हइये नाहीं है। काहे से बियाह गवन कुछ ही दिन के खुशी रहत है भैया। जैसे बियाहे के कुछ रोज पहिले तक आदमी गर्मजोशी में रहत है, अब बियाह होइ जाए के बाद दुइ एक महीना मदहोशी में रहत है, ओकरे बाद सारी जिंदगिया खामोशी में बीत जात है। बोल भर नाई पावत, उ कतई अपने मर्जी से तो कुछो नाई कह पावत बेचारा। पूरे इज्जत सम्मान के साथ खुशी खुशी जियत बाटो, ऐसा जियत रहो। जब भाई तकदीर में होई तो होइ जाई, नाई ओका खत्ती जीव दिए के कौनो जरूरत नाई बा निकलू भैया। काका, ई बात तो तोहार हमरे बिल्कुल नाई हजम भाई, एकदम खोपड़ी में घुसबे नाई भाई। सुख संतोष इज्जत हर चीज थोड़ा होत है। जब यह हर चीज हुए तो मनई बियाहे खत्ती काहे बौरान रहत? जस है निकलू भैया, तू प्रयास जारी रखो भाई, बिल्कुल हार मनबे न किहो। जब तक तोहरे देही में हाब है, तब तक हार माने कौनो जरूरत नाई है, निरंतर प्रयास जारी रखो। इहै त सोच सोच हमहूँ गला जाइत है चिरौंजी काका, कि जब ऐसा बिना बियाहे गौने, बिना आदि औलाद के हम खर्च होइ गयन, तो हमार नाव लिए वाला के रही है संसार में? के दुनिया का बताई कि निकलू के रहे, कौनी मेर रहे? हमरे खूंटा पानी डारे वाला केउ नाई रही? यही नाते हम बहुत दुखी रहित है, नींद नाई आवत रतिया के रतिया हमरे, बहुत काव कह देई फादिल। अरे तू कौनो डायनासोर के आखिरी पीढ़ी थोड़ा हो कि तोहरे बाद में एकदम खतम होइ जाई सब? बहुत मनई है बताओ बताओ वाले। तोहरे काका दादा सब जिंदा बाटे, इनके आदि औलाद हैं सब, तोहरे घर खानदान तो हुए, केउ न केउ तो तोहार नाव लेबे करी। जे तोहार खेत बारी जगह जमीन लेई ते तोहार नाव लीन करी हरदम। नाई, नाई काका, ई तब गलत कहत हो तू। धन दौलत, जगह जमीन, प्रॉपर्टी लेहे के बाद के केका पूछत है सार? अब आज बैनामा कइ दिया तो आजे इन्हें घर से निकाल दे हैं सब है। यक्का मिनटवा इनके नौवा नाई ले हैं काका। अबहीं तो खाली यही नाते पूछत है कि निकोलू भैया के देही में जांगर है, तमाम खेत बारी है इनके। ई कुल बात न करो, कौनो जुगाड़ जब फिट हुए तो लगाए के कहूँ सिकहर यनहु फिट कइ दियो, ब्याह गवन कराए दियो, आपन सुख से जिंदगी जियाए। ने तुहूँ बोले लायक हो पांड़े, तुहूँ से बचे तब तो इनका जुगाड़ सेट होइ जाए। बताओ, 6 महीना से बेचारे पंपालू के घर का चक्कर काटत रहे, अब तू जाए को महन बीच में भांजी पड़ गया, वह इनके हाथ से सरक गए। करे बात चले है, जुगाड़ करो, जुगाड़ करो। मैं कुछ हम बान्हे घूमी थे कि उठा दे देना है देनी। अभी तक तू जबरदस्ती वाली बात बतुआत बाटे काका। एका हमें न पहिले समझा चुका हन कि एकदम क्लियर कट इनसे कहन रहा। चाहे हमरे लगे अपने बियाहे के सिफारिश लइके आए रहे महीना 1.5 महीना पहिलन, तब इनसे हम कहन रहा कि भैया हो, तू दुई मेर के मेहररुअन के पीछे बिल्कुल न पड़ो। या तो वह जेकरे पीछे हम बाटन, और दूसरी वह जेकर पाछा हम छोड़ चुका हन। काहे से कि जेकरे पाछे हन, तेकरे पाछे अइबो तो हमार तोहार होइ जाई विवाद। और जेकर पाछा हम छोड़ चुका हन, ते कब्बो तोहरे फंदम नाई अइहैं। यका यन्हा हम क्लियर कट बताए दिहन ना, कौनो जोर जबरदस्ती वाली बात नाई करित बाय हम। कि तो इनके कैसे काम बने पांड़े भैया, कुछ न कुछ कहूँ न कहूँ तुहें ढील दिया परी बाबू। अच्छा, इनके देही भरे में यक्कह बार नाई है, यही से इन्हें कौनो लड़किनी पसंद नाई करत। तब यह हाल मा जकर बियाह गवन होइ गए बा, छूट छाट गए है या कौनो समस्या है, उहा इन्हें मिली। अब वका कुल तू अपनी आए बैठा हो, तब यह हाल मा तुहें कुछ न कुछ मानवता देखावे परी पांड़े जी। हाँ भैया पांड़े जी, तू ही चाहब तो भले इनके कुछ जुगाड़ होइ जाए। अभी तब खैर हमरे साथे जबरदस्ती बतुआत बाटे तोहरे सब, मकिल भाई तोहरे सबके बात चरहू भरे के नाई है। हाँ भैया, कुछ रास्ता निकले तो निकालो। निकार तो दिया काका, उ तो हमरे दाएं बाएं हाथ का खियाल हुआ है। बकिर एक चीज हमरो माने के परी। हम कुल माने तैयार बाटेन पांड़े फुफ्फा, जवन तू कह दियो। जब कहा तो यही लगा रे तोहरे टांगी के बीचे से निकल जाई फुफ्फा, कुछ कह दियो हमार। पहिले सुनि तो लियो मूरख राम। सुनाई सुनावे कुछ नाई है फुफ्फा, जवन तू कहबो तौने हमें मंजूर बाय। हाँ तो सुनो, तोहार बियाह तो हम कराइ दियब निकोलू, अब अगले 36 घंटा के अंदर कराइ दियब। लेकिन भैया तोहार अकेलिया का हिसाब किताब नाई रही, वमहन बीचम हमहू रहब। जब एका माने तैयार हुआ तो हम आगे सोची। तो बटैया वाला ना करो पांड़े जी, से तोहरे तो 52 अड्डा है, इनका घर बस जाए यस कुछ करो भैया। नाहीं नाहीं काका, हमें मंजूर है, कुल मंजूर है, जवन जस ये कहाँ तवन हमें मंजूर है, खाली बस बियाहवा करा दिया हमार कौनो मेर का। पालो जब निकोलू का कौनो दिक्कत है या नाहीं बा, तब तू काहे परेशान है चिरौंजी लाल? तो पांड़े जी यही पर डन रखो, अगले 36 घंटा के अंदर तू वादा किया है तो इनका बियाह कराए देखे का जाने रहो। ये होई गा काका, होई गा। 36 घंटा तो बहुत लम्बा हम बताए दिहन ना। 24 घंटवा नाई बीते दिया। पांड़े के बात पत्थर के लकीर जानो। 24 घंटा में एक से दुई होइ जइहैं और 2-3 महीना में दुई से तीनों होइ जइहैं, जब भगवान सही सही राखिन तब। नाहीं, नाहीं पांड़े फुफ्फा, हम यक्कै बियाह करे चाहित, दूसरे के कब्बो सोचबै नाहीं किहन, न हमरे खानदान में केहू दूसर बियाह किहिस, न हम करब। यक्कै ठो हमार कराए दियो, वही में बहुत खुश रहब हम। अने बियाहवा तो तोहार यक्कै होई निकोलू भैया, बाकी पांड़े जी का मेहरबानी रही तोहरे ऊपर। तू जाओ फटाक से जाओ, डांड पेलक शुरू करो आज से, 24 घंटा नाहीं बीती भैया, जाओ, जाओ। जाई मिठाई उठाई ले आई बजरिया से काका। हाँ हो, ना लइबो तो आखिर करबो का यार? जाओ मर मीठा, रजाई गद्दा ना हुए तो ओका नवा बनवाए लियो, बेड बिस्तरा कुल मनिया एकदम चाक चौबंद कर लियो। 24 घंटा के अंदर सारा तोहार हिसाब सेट कर देब, तोहार दुख दूर कर दिया है गजोधर पांड़े। अब जब यहाँ तक बात पहुँच गए है तो महन हम का कही, ठीक है बाय, जौन होत है तौन ठीक है।